जानी कहाँ गए हमरे सियाजल के बप्पा। आउते बनत रहा खाना खाइ लेते तो खेते वेते कइती निकरते। का जानी खेते वेते कइती नहीं चला गए। अरे सियाजल के अम्मा, खाए वाए के बन गवा कि अबे नहीं बना? लावा, खाए वाए के बन गा हुआ, लाव खाए ली, खेते कइती जाई, घरे में बैठे बैठे गुजारा नहीं है। अरे सियाजल के बप्पा, तुहिन तो कहतिन रहिन कि का जानी कहाँ गए। आवा आवा बैठा, या चढ़ाए यही बनत है, कत्ती बेर लागे बनत, बैठा तो उठी खटिया पे। सियाजल के बप्पा, हम ई कहत रहिन है कि सियाजल के बर्थडे परत है, अब बर्थडे केहका केहका कौन कौन रिश्तेदार बोलावा जाए, हम यही सोचत रहिन है। अरे सियाजल के अम्मा, जवन जवन रिश्तेदार का तू कहबू, उन्हीं उन्हीं के बोलाए लेबे आपन खास खास। और यही तिना थोड़ा नेवता जात बर्थडे बर्थडे में कि पूरा जितना रिश्तेदार रहे सबका नेवते। अरे वही तो कहत रहे सियाजल के बप्पा कि आपन जैसे हमार नैहर नेउत लेहा और आपन ससुरार नेउत लेहा, लड़कन के मामा खिया के नेउत लेहा और का हमार बहिन नेउत लेहा, हमार मौसियान नेउत लेहा, और के अपने हबै है, जनबे करत है। हाँ सियाजल के अम्मा, तू सही कहत है, और के अपने हबै है, एक ठी हमारो बहिन है, ओहका नेउत लेबै, आपन होई जइहें खुदे। और मामा मामा खिया हमहू अपने चला जाबै, कह दियबै कि बर्थडे है सियाजल के, वैसे भाई सियाजल का बहुते मयात ही। अरे सियाजल के बप्पा, बिना भर्जी में ज्यादा मिलत नेउते कौन जरूरत है, हमरे समझ में नहीं आउते। आपन थोड़ रिश्तेदार रहिहें, भले रहे खवाओ बनाओ मा, नहीं केहू जानत है घरे में केहू बनवे चुनवे वाला नहीं ना, हमहिन अकेले केहका केहका बने खवाउबे कत्ते मनई का। चला अच्छा, जैसा तू कहत है वैसे ठीक है। अच्छा, ये अपने बहिनिया के नेउत लेब कि बहिनिया के ना नेउतबे, जौन तू कहा? अरे सियाजल के बप्पा, बहिनिया का नेउते हम मना नहीं करित है, मुला जनबे करत है, बहिनिया के नेउतबा तो ओके जेठान यहाँ, देवरान यहाँ, नंद यहाँ, सबका नेउते के परे। और सबके कई कई ठी लड़का है, दुई दुई तीन तीन लड़का है, सब लड़का वही मारे के मनई होई जइहें। और यहो बात यह है बहिन, भाई बहिनी के नेउत लेबे औरों के घरे में केहू के ना कहबा तो सबका खराब लागे, खराब लागे कि ना लागे, है ना सियाजल के बप्पा? तो बात तो तोहारो ठीक ही नहीं आए बहिन, बहिनिया के अपने कह दिया, बहू के देवरान जेठान नंद का ना कहबे तो खराब तो लगबे करी। अच्छा लावा, बन गा हुए तो निकारा खाई, खाए के जाई, फिर चला जाई नेउतवे दिए आज सबके खिया, नहीं लावा कुछ मिला फोन से कह दी, कुछ मिला खिया चला जाई। लिया सियाजल के बप्पा, खाए लिया। हाँ, आपन तू चला जा, सबका नेउतियावा जाए के, और फिर हमहू लाव ओका बर्तन चौका कैली, तो घर के साफ सफाई करी आपन। कई दिन रहिन गवा सियाजल के बर्थडे का, काल है परो महबो है, परवे है जानो, परो कई तारीख है, परवे है। हाँ। हाँ सियाजल के अम्मा, तू आपन साफ सफाई कई डावा, और हम जाई नेउतियाई जाए, केक वेक के ऑर्डर वार्डर दई दी। अरे तो हियाँ आई बिना फर्जी सबका परेशान करे, बैठे बैठे खटिया पे ऑर्डर लगावा करत ही, भौजी ई चीज दे दिया, भौजी ऊ चीज दे दिया। खाना पीना नहीं अपने हाथे लइके खाए सकती, पानी ना लइ लीहे एक गिलास अपने हाथे, उनके हाथे मा उनके मुँहे तक डाल दिया तो उनका भले रहे। यही ताई तो हम कहित है कि नेउतबे न करे, भले अउबे न करे। लावा चली हम साफ सफाई करे का है, करी चल के जल्दी से। सियाजल के बप्पा गा है, आज जानो बियर होई गे, अब ना अइहें, हमरे वही लड़कवन के मामा वामा खिया रुक गए होइहें। बहिनी खिया नवे जइहें, बहिनी खिया जाए तो हम मना करे यही। या मोरी माई रे माई, इनका सबका के बोलाइस जौन आपन आपन बियग उयग लइके चला है, इनका सबका केहू बताए दिहिस का कि बर्थडे है सियाजल की? नमस्ते मामी, नमस्ते मामी। नमस्ते, नमस्ते प्रियांशी, और ठीक यहाँ? हाँ मामी ठीक यही। मामा गा रहे नौता दिए, सेजल के बर्थडे है, तो हम कहें कि हमार सहेली यही सेजल, हमार सहेली यही सेजल, तो फिर हम अम्मा से कहें अम्मा आजे चला, बर्थडे बिहान परो है तो का भाई आजे चला, तो अम्मा हमका लेके आजे आई। और भौजी भले यहाँ? हाँ हाँ नंदरानी भले यही, आवा चला अंदर घरे चला। तनिक हम जाई गौना कई केस कहाई जाए, चला अंदर बैठा चल के। पानी वानी कह दिया सेजल का दिए पिया खा। जेतने हम जाहे के डेरात रहिन, सेजल के बप्पा कहे रहिन ही कि नंदी खिया ना जइहें, ना कहिहें। जेतने वही खिया पहिले गए, वही कह के आए, और पहुँच गए। हमार रिश्तेदार यक्को ना आए, और उनके बहिन पहिले पहुँच गए। अब तो आइन यहाँ, अब का करी, अब दुआरे पे आए गए हैं, तब कुछ कहियो नहीं सकित। आवा जाई सबका गौना म कहाई, नहीं तो वह तो रात कह दी ही, वहीन बहिनिन खिया गा रही ही, आवे आज तो बताई। सारी तैयारी होई गे, अबे ये सेजल के बप्पा ना जानी कहाँ है, अबे केक वेक लइके आए नहीं, जेका ना लावे को होकत लइके पहिले ना गए बहिनी का, बहिनी के बहुत मयाम रही ही, अब केक समय पे नहीं पहुँचाए पाए, अबे लइके नहीं आए, अब हमरे गुस्सा लागत यह है। का जनी केका केका नेउते ही, अबे न हमार बहिन आई, न हमार महतारी आई, कानी केका केका नेवते हैं। या, हम अपने सियजल बिटिया के देखा कत्ता बड़ा केक लावा ही बढ़िया। तू तो पहिले तनी के इधर सुना तो फिर केक लइके आए गया, बड़ी जल्दी केक लइके आए गया, अब बेर नहीं हुअत है। का भवा मलकिन, काहे बरे एत्ते गुस्सा मा ह, कुछ बतउबू तो? हियाँ तो बड़े ओहमा हमसे हाँ मा हाँ मिलाए गया है कि तोहरे बहिनी के नेउती अब, तोहरे महतारी के नेउती अब, तोहार मौसियान नेउती अब, और नेउतिया के का केहू आवा, केहू देखात है हमका बर्थडे मा, के देखात है तनी तू बतावा, के देखात है? तोहार बहिन खाली देखात है, जेका हम कहे नहीं रही नेउत लेहा। अरे मलकिन गुस्सा ना, तोहार बहिनो वहिन सब का नेउते ही आवत होइहैं, का पता बियर होई गे हुए कौनो वजह से। अच्छा बतावा, काहे बरे अपने बहिनी के ना नेउती? तू जौन कहत यह बहिनी के ना नेउता, अब बहिन का अपने छोड़ दी, सबका नेउत ली, बहिनी के छोड़ दी, तोहार कहा भाई? आज अगर हमार बहिन महतारी ना आई ना, तो फिर देखा बहिन तोहरे बहिनी के घरे से बहिराइन दियब। अम्मा, वा पीछे नानी आई, वा पीछे नानी मौसी आई गई। चला भले आ गई, नहीं न जनी का करती मोटकी आज। अम्मा, बहुत बियर कइ दिहु, नातिन के बर्थडे के सुध नहीं रही का? अरे नाही बिटिया, हम नातिन के बर्थडे कसक भुलावे, हम वही चली गई तनी गिफ्ट उफ्ट लिए, वही बियर होई गे, गिफ्ट वही ठाई धई देई, देखा वही लाई दी थे। अरे अम्मा, तुहका चली आवे के रहा, फालतू में परेशान भयो गिफ्ट उफ्ट खातिर, चेहकत नहीं आवे के रहा, उ तो कबे न पहुँच गवा। चला अच्छा, अब तो केक वेक कटवावा, बर्थडे मनावा कि अबे न मनाबू? अब तो खुश यहा। अरे सेजल के पप्पा, अब तो कटवाबे करबे, हमार बहिन आए गे, हमार अम्मा आए गे, और हमका का चाहिए? और मामी हमहू आए गई ना, हमार मम्मी आए गई। हाँ, हाँ, तू तो काले से विराजमान यहाँ, तू का का कही के आए गई। हे भगवान, अब हमार सबके कौनो वही नहीं ना, हम सबे चाहे आई चाहे ना आई, अब कौनो फर्क ही नहीं पड़े का है हमरे सबके बिना। अच्छा चला, कटवावा अब केक वेक। चला भाई, सब केहू गाना गावत जा। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, दिल में है आरज़ू, हैप्पी बर्थडे टू you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, दिल में है आरज़ू, हैप्पी बर्थडे टू you. दुआ तुमको देता जहाँ आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। दुआ तुमको देता जहाँ आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। देने तुमको बधाई लाल, तुम्हें बर्थडे मुबारक हो। अंगना में खुशियाँ है छाई, जन्मदिन तुमको मुबारक हो। देने तुमको बधाई लाल, तुम्हें बर्थडे मुबारक हो। अंगना में खुशियाँ है छाई, जन्मदिन तुमको मुबारक हो। चला जा, अच्छा, गौनई बजनई होई गे, अब केक वेक कट जाए, केक वेक बट जाए। चला सब केहू बोला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. चला अच्छा, अब केक वेक कट गवा, बटवा के जाए, फिर खाना पीना के व्यवस्था हुए। तो भाई बहिनी जीजी हरी, आज हमरे बिटिया के बर्थडे रहा, हमरे सेजल के, तो मनावा गवा भाई बढ़िया से, सबका बोलाए ओलाए के। तोहरे सब जने के बर्थडे वर्थडे मनावा जात, सबका बोलावा जात कि नहीं, कि खाली गाँव वालन के? भाई हम तो अपन खास खास नेवतहरी बोलाए लेहे रहिन है। अब केक वेक कट गा है, केक वेक बट जाए, गौनई बजनई होई गे, फिर खाना पीना के व्यवस्था हुए। तो भाई बहिनी जीजी हरियो, हमार वीडियो नीक लाग हुए तो हमरे वीडियो का लाइक कर दू और हमरे चैनल का सब्सक्राइब कर दू, जौने हमार दूसर वीडियो तोहरे सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।